चार पाँच पड़ल बर्गर, कुल ले। ए बाबा, का तू हमरे जेठनिया से बताया है? का भा? बताया है। अरे का हो भौजी? का हो? कौनो दुख परेशानी? नाहीं, कौनो दुख परेशानी त ना बा। तू कौन दुख परेशानी हरबा हो? अरे जानतू नाहीं? हाँ। प्रचार करे आई हम। केथा के? हमरे घरे बाबा हन। कहाँ हन बाबा? बहुत दूरी से आए हन, बहुत दूरी से। हाँ। 90 साल के तपस्या करे हन। हाँ। ऐसे चुटकिया मारी है, तुरंत ठिकाई जाबू। अच्छा। हाँ। त का का देखत हन तोहरे घर जौन बाबा है? खसी, छेड़ी, बच्चा, भैंस, गोरू, मनई, बानर सानर कुल। हाँ। तोहा कौनो परेशानी होए, हमरे घरे आई जा, कुल परेशानी ठीक कर देइहैं, कुर्सी बैठा है। चला अच्छा, चला जा तू, तोहरे ढोंगी बाबा के देखे बाटी, जा। ढोंगी बाबा ना जानू, ऐसे बेइज्जती जिन करा, केहू के बताओ जिन, झगड़ा जिन लगाओ केहू के। अच्छा तू जा ऐसे, आ जइहें कट्ठे, हमार बूढ़ा ना है, त हन बहकावे, इनके बहकावे में हम आइ जाब। नदी के गाड़ू, ऐसन बाबा बहुत मिलत हैं। हमार माई एक्खे भैंसियो दिहिन न, जवन भैंस दिहिन कि पड़वा बियान त इहा निहुरा मार छेड़ पोक के धाई देत बाटे। अरे बाबा, एन हो, पड़वा, चुराइन भूत, राछत पाछत कुल झराइला। का भाई, ये कैसन चिल्लात है? अरे जानतू ना? का भा? हमरे घर ने हाँ। एक्खे बाबा आए हैं। हाँ। बहुत दूर से आए हैं। बाबा? बाबा, बाबा। अच्छा, कहाँ से आए हैं? जानतू ना? हाँ। जहाँ बर्फ ओर्फ कुल गिरत है। अच्छा, वहाँ से हिमालय से। 90 साल की तपस्या करे। आए जय महाराज की। कहाँ बा हैं बच्ची? अरे, हमरे घरा कुर्सी लगाए बैठा है। तोहरे घरा? हाँ। अच्छा, अच्छा। त करे बच्ची, काव काव झारत हैं बाबा? पड़वा, छेड़ी, बकरी, मनई से लइके हाँ। पूरा चीज झारत हैं। इहे हमार पड़वा बहुत तकलीफ में बाटा, ये पोकात बहुत बाटा, ये झार देही? झार देही, तू चला, बस पैसा ले रहू बस। पैसा? हाँ। कितना पैसा लागे? 1500 एकर। 1500 ना? हाँ। हाँ, उतने लायक हमार पड़उआ बटवा किया, भगवान एका बनाए रही बिचाए, त उतना तजन कितना 1500 आए। अरे, अच्छा बच्ची, चलता ही हमें आवत है, जाने? हाँ। तै चला, चला। चल थोड़ा बच्ची, हम आवत है। हाँ, तब चला तू, हम आवत ही तनी गाँव में। चला, जा। अबे और का तू जाबा कहाँ है? हाँ, न जाई? नहीं बच्ची, जा सबके कहे आवा, मनई जे दुखी होए सब जावे क्या रे? हाँ, जाई। चला, देखी। अब तू यहीं रहा, हम जात ही रच के बाबा के लगे, तोहें झराई फुकाई के लई आओ, तोहर जिंदगी बन जाए। यहीं रहा, अच्छा कतौ जा जी। अरे राम हो। रच के बटोर दे दुआरा मुहारा तनकी चिक्कन रहा, कीरा बिच्छी के दिन। हे बहिनी, हे! का बहिनी? कहाँ बहिनी तू बन्ने सजी बजी चली जात हऊ? ए बहिनी, सजी बजी ना आई, यही जात रहे रच के आर्यन के घर, जानू? हैं? एक बाबा आई हैं बहिनी, हमार पड़उए बहुत तकलीफ रहा है। हैं? उहे जात रहे बहिनी देखावे रच के। कोहो बहिनी, कवन बाबा हन, पड़वा भैंसी फूंकत हन? अरे बहिनी, बताए सुनकर बेटा, उहे वहाँ से आई हन, हाँ, हिमालय पर्वत से। जानू, खूब बढ़िया तांत्रिक हन। चला तो पड़वा फुकावे जात हो, कहू कुछ करावे जात हो? नाही बहिनी, और कवन हमरे काऊ कहा बाटे है, जात है उहे रच के पड़वा देखाओ बहिनी, खात नाही बाटे, पोकत है, मनमानी बाटे, जानू। चला अच्छा रच के तू चला तो हमहू तनी आवत है, ये रच के दुआरवा झरक ले। कर छोटकी, तोरा तबियत खराब बा का? आए बहिनी, तू फुकाइबो त हम ना फुकाइब हो। फुकाइल बहिनी, अब आई हन बाबा साइड से आई हन, तो बहिनी ऐसन बाबा कहाँ मिले? कहाँ मिले ऐसन बाबा? हमहू रच के बाबा के देख लेब। देखाइल बहिनी तो हम। कि ना? चली बहिनी, तब हम जाई। हाँ, चला, चला, तू चला। चलत है बहिनी। हाँ, चला। अरे राम को। ए नवर इनका रोज पड़वा भैंस बियाए उठा रहत है। जात हइन बाबा की हाँ। बाबा इनका पड़वा अब सही कइ देइहैं। अरे कौनो मतलब से और जात होई, बतावा त ना, का जनी कहाँ से इतना सीख के आए बे, रोज एका बाबा दादी मिलत रहत हैं। जैसन इनकर करतब वैसे बाबा मिलत हैं। चलो हमहू आवत है, भेद लेत है, देखी तू के के फुकवावत तू, के के झरवावत तू, ना होय हमरे नैया में कुछ करे बाबा से करवाए के लायक। एकर कवन दरा बा? पिछली दाय करे रही, हमार भैंस पड़वा बियाई गए। अब एदकियो पारी जात बा पड़वा के बहाना कइके। अब बतावा, हम हरदम आपन नकसान सहब, हमहू इनके पीछे पीछे जाब और बाबा से पूछब, देखी बाबा काव बतावत हैं। बाबो नदी गाड़ू काज रेलब। एक काम करा बच्चा। हाँ बाबा। देखा, बिना कुछ चढ़ाए बाबा कुछ बताए नाहीं पाउते। एक नाते कुछ चढ़ाए द्या, ओकरे बाद तब बताए दे तोरे पड़वा का समस्या बा। ठीक बा बाबा। अरे बाबा, ना लेते। अरे बाप रे, बच्चा, बच्चा, पैसा हमें जिन छुआवा। अरे राम रे, राम, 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 भोलेनाथ, भोलेनाथ। चला, चला, चला। चला, चला। चला भैया, 500 हवे। 500 बा? हाँ बाबा। हाँ दादा। तो तोहार पड़वा पोकत बा? अरे बाबा, बहुत एकदम नरक कइ दे है, जान ला। अरे चेलवा, हाँ? ज्यादा ना पोंकत बा? अरे अब का संभावना बा, उहे पोकत है। अच्छा, हम ध्यान लगावत बाटी और देखत बाटी ओकर ऊपर का समस्या बा। लगावा। ओम ह्लीं क्लीं चामुंडाय विच्चै। अरे बाबा, जात है का? अरे ससुर, बाबा चला जाइए त हमार मेहरारू लड़के देखबा तू? अरे तू ऐसे खोसता है यार। अरे झारे दे भैया, झारे दे आज क्या? उ बहुत तगड़ भूत बाटे ओकरे ऊपर ना, ओका थामे के परत न पिछवाड़े से निकल जाए। सुन ले, बाबा का कहा था। ऐसेन बात बच्चा ना, हाँ बाबा। तोहार जवन भैंस बाटे, हाँ। नैहरे मिली बे। हाँ, नैहरे के भैंस रही। नैहर के भैंस है ना? हाँ। और जवन तोहार देवरान बाटे ना, हाँ। उ नैहरे में अपने भौजाई के हार चोराए के लेके आए बाटे। हाँ। और ओकर भौजाई जवन है, हाँ। मालधनी मिलान किहे बाटेन। अरे मोरे बाप। और जब उ मिलान आवत रही झोंका में, हाँ, हाँ। एकदम मूड बनाई के भम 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 आवत रही। ई पड़वा तोहार आगे परि गया। और जवन मालधनी मिलान में ना, पड़वा गाड़ी के हली। अब उ जाए अंदर जवन है, उ एकदम मिलान जवन है ना, हेरत बहार। और वही के नाते उ पोंकत बाटे। एक काम करा बच्चा, तू जा घरे, और जवन तोहार देवरान बा ना, उ जाल पूरा कांड किहे बाटे, और जाए तुरंत देवरान से ओका समझाए दे कि जवन हार चोराए के भौजाई के लियाए बाटे, मन ओकर दे आवे और मिलान कह मनाए ले। जा बच्चा। ठीक बा, पड़वा हमार ठीक आ जाए ना? हाँ, एकदम हम ऐसेन करा ना। हाँ। चेला। हाँ। कितना दिन है? 500 दिन। ऐसे न देखा, 500 में इतना हमार जवन तंत्र मंत्र बा ना, एमे थोड़ा तगड़ा सामान चढ़ावे के पड़त है। संझा के 12 बजे चली आऊ, और 1000 रुपये लेता, हमरे चेला के दे दू, एकदम रात में एकदम टनाटन झार देब हम। जा। चलो ठीक बाबा। जा। चल, टेंसी भतार गाड़ा से हम अब्बे पूछब, जवन ऐसन कइके आए हैं, हमार पड़वा इतना परेशान बा। का रे बचैया, जुगाड़ होई ना? हाँ। कितना मिले? कहो हे, बाबा कहाँ बाटेन? अरे, तोहार अखिया फूटी बा, ये बाबा बैठा है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे, हे का नजरावत है वो? ओम अरे, देखत है बाबा कौने निकिन के बाटेन। शिवाय। ओम तो का बाबा झारत है? शिवाय। भैंस, पड़वा, छेड़ी, बकरी, पिल्ला, पिल्ली, मनई, सब झाड़त है। कोहो नदी के गाड़ू, और जेकरे पड़वा पड़ई ना रहे, ओकरे का झरिए बाबा? आ तोहरे का बा? हम आपन दुख लेके आए बाटी। हाँ, तो आपन दुख बतावा ना। ए बच्चा। का बाबा? देखा, हम ओम्मे के तांत्रिक है। हैं? ऑलराउंडर। अच्छा। कौनो समस्या होय, बाबा चुटकी बजाए के दूर कइ देत हैं। का समस्या बा बच्चा? समस्या बाबा ई है बा कि हम सुत जाए त हमरे अखिया हमार मुन जात है। अच्छा, अच्छा। और हम चलित है ना त हमार गोड़वा आगे पीछे होत है। ओ हो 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 हो। और तीसरी समस्या सुना बाबा, अगर हम खाए लेइत है ना त हमरे भूख नाहीं लागत। ओहो चेला, बहुत बड़ी समस्या बा। हाँ। जितना बा कुछ समस्या से बा। एक काम करा बच्चा, पहले 5051 रुपया चढ़ाई दे और तोहरे समस्या के पूरा समाधान कइ दे। हम ई कहत रहे बाबा, हमार मनसेधू बहुत नालायक बा, पैसा कमाए के ना दे, लेकिन ने अपनी ससुई चोरी चोरी लेके आए बाटी, जाने? ठीक, ठीक, जल्दी से चढ़ावा पैसा। ला। चेला ले ले, चेला, अरे राम रे, पैसा हम ना छुई थे। हैं? ना। हम ना जाने बाबा। जवन कुल पैसा लागत है, चेला हमार ना सामान लियाए के हमें देत है। हाँ, तो ठीक बा, तो ठीक हो जाए बाबा हम ना। अरे, तो देखाई द्या, तू तो चाप लगाए बाटू जना बाबा कंप्यूटर हन, बटन टीप दिहु तो कुल आइ गए गूगल पे। अच्छा, लगावा, लगावा बाबा, लगावा, ए बाबा। लगावा। ठीक बा एकदम। ठीक बा? हाँ। ठीक चेला, बेना डोलावत रह चेला। ओम भूर्भुवस्य तत्सवितुर्वरेण्यम्। का बा बाबा? ए बच्चा। का बाबा? तोहार जवन जेठान ब्या, हैं? ऊ बहुत गड़बड़ तोहरे साथे किहे बा। ऊ जानत हऊ, ऊ केहू से प्यार करत रही। अरे हमरी माई हो। और जेसे प्यार करत रही ना, हैं। ओकर रुपया, हैं। ओकरे महतारी गहना, अरे बाप रे बाप। सारा आइटम लेके चली आइ बा। हे बाबा, तबई रोज एक ठे झुलाए के बजारे जात है और हमें ऐसे जरावत जरावत। ओकरे बाद हाँ बाबा। जवन ओकर आशिक रहा, हैं। 14 ओझा बुलाए, अरे बाप रे बाप। पूरा सामान ले आए, आय हो बाप। ओकरे बाद ओझाई करवाए, हैं। मिलान करवाए दिहे बा। और जब उ मिलान आवत रहे ऐसे, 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 हाँ। ओकरे बाद बच्चा तू बासन माजत रहो, उ मिलान आए, और तू जब बासन माजत रहो ना, वही बसने में टकराए मिलान। अब जब टकराए मिलान तो केहू टुकड़ा में होइ गया। एक नाते तोहरे तमाम बीमारी बन गई, जवन तोहरे चलत तोहार गोड़ आगे पीछे करत है और सोई जात हो, तोहार आँख बंद होइ जात है। उ सारी बीमारी केहू टुकड़ा में जवन रही, उ कुल हल के तोहरे अंदर। और उ करे रहा मिलान ना कि हमार जवन प्रेमिका बा सुख चैन से रह न पावे। एक नाते बच्चा जल्दी से जा, अपने जेठान से कहा कि अपने प्रेमी से बुलाए के अपन कुल मिलान मनवाए ले। जा बच्चा। चला बाबा, ठीक बा, त जात है। खुश रहा बच्चा, खुश रहा। कचई करी रे। का रे चेलवा, कितना माल बा? 5500। 5500। पूरा होई। एक काम कर जने बचैया, हाँ। तो हमका 5000 दे, 500 ताई ले ले। देखा बाबा, हम तोहे पहिले कहे रहे कि दुनो जनी अगर आई बढ़िया पैसा बराबर ले ले जा, अगर तू रचको दगाबाजी करा, पूरा गाँव में तोहार पोल खोल दे बाबा। एक जैसे बचैया, हमें जाए के सढ़ुआने, हाँ। और सढ़ुआइन कहे, "जीजा जब तक आउबन तब तक केक कटे ना।" हाँ। तो जानत है बचैया, वो खर्चा लागत है ना, तो कुछ कम ले ला, फिर गाहकी आई है तब की ज्यादा। देखा बाबा, अब ना होई पाई। अच्छा, दे आधा ही दे, आधा ही दे। ले। क्या उल्ला? तू अपने रास्ते, अब हम अपने रास्ते। ए बच्चा, हाँ? ये प्रचार करत रहा, हम जाई नहाए वहाए के सढ़ुआने, सढ़ुआए लगत होई। आई, इक्के और बतिया याद आई हमरे। जाती 20 रुपये के इक्के सऊदी हर्रे ले और कुल पड़वा खियाए दे। बीमार जब होइहैं त हमने किहाँ अइहैं ना। अरे वाह रे चेला, तै तो हमहू से दुई हाथ आगे बाटे। जल्दी खियाओ, जितना पड़वा छेड़ पोकेन, उतना कस्टमर बढ़ेन। नहीं, पैसा, पैसा हो। ए चेला, तू जा अपने माई कहि दे, तोरे कहे रहे जौन पैसा उनका दे दे, हाँ। तो हम चली नहाए धोई ले, ओकरे बाद चली सढ़ुआने। चला ठीक है। खाली हो चल बचइए तहूँ। अरे नाही। न चलबे? ना। अच्छा ठीक, ठीक बचइए जा। अब ए बचइए, इतना ध्यान दे, जब ई दुनू मिले जौन आए रहे ना, इन्हन अगर आवे ले आ गए, तो आज तुरंत हमें बता दे, जौन एक दो तीन होले ई। न जान ले। चल, चल, चल बचइए। चला। भतार कमाई आई हैं, चटनी और चोराई के भौजाई के हार। हाँ। कहो हे। हाँ, बोला। तू का करे हऊ? तू का के हऊ भतार कमाई? भौजाई के हार चोराई के लिए आई हऊ। अब हमरे पड़वा के गाड़ी में मिलान चला गए। हाँ? ओहो, छी हो तारा। हाँ। तू वहाँ से भाग परा के आऊ, हैं? अब हमरे नींद आई जात बा, त हमार अखिया ही बंद हो जात है। फूट नहीं आ जात बा तोहार अखिया, बैठ नहीं आ जाता, हैं? आ तोहार पड़उआ मर जाए। आ तोहार अखिया फूट जाए, बैठ जाए, डाढ़ा फूट जाए, हैं? आ तोहरे ना फूटी? चट्टनी आऊ ना है त गइन भौजाई के हार चोराए के लिए आइन, हमरे पड़वा गाड़ी में मिलान करवाए दिन, हमारे पड़वा पोकत पोकत मर जाए, आ क्यों राल बैठ खाई आए के देई ही, हैं? और जवन हमार अखिया बंद हो जात बा, तू हमार जीवन पार करबू? अखियन कर बंद हो जात बाटे। आशिक फंसाए रहू 14 ठे। कवन कहेस तोसे रे? कवन कहेस? अब आशिक फंसा के चली आऊ, अब ऊ मेलान कर देत, ऊ हमरे किहाँ आए बा, हमार गोड़ा आगे पीछे होत बा, हमरे भूख ना लागत बा, खाए लेत हई त। कवन तोसे कहेस ई बात? हाँ, ओरियनवा घरे जौन ओझवा आए रहा। उहे त हमहू से कहेन होई बाबा। का कहेन बाबा? कहेन है कि तो नैहर के तू भौजाई के हार चोराई के ले आई हऊ, उन्हन मिलान करवाए देहे हन, और मिलान में हमार पड़वा आगे पड़ गया, हैं? ओकर तबीयत खराब होई गया। आए वही हमहू बताएन है कि तोहरे 70 ठे आशिक नैहरवा में रहेन, ओनने तू गहनमा, जौन रुपया पैसा ओकर रहा, तू ही लेके आए हऊ। हाय जा गाड़ू, इनके मौत में कीड़ा पड़े, ये देखे रहेन। अब पता नहीं, चला पूछा। चल पूछ तो चल। चला। चलो आज इनका हम बताई। आज बाबा इनका जवन नहीं तवन करी इनका पुताऊ काटू के। छी आज इनका बाबा है जगाड़ू के। चला जल्दी रानी, कैसे डोलत हऊ ना डोलत बा तोहसे। चला हाली हाली, चला आज बाबा से बबाई भितरा देवा जाए। कक्का कहे रहे जब उन्हें दुनों मिला आवे तो बताए दिहे, पर कक्का के बतावे जाई कि के बतावे जाई? कक्का के चपाए दे, नहीं तो हम जाब वही चपाब, और चपाब हम, इससे बढ़िया चला जाता है। चली भैया, सढ़ुआने, अब नहा धो ले, सारे कपड़वा नहा बदले बाटी। अरे तो सढ़ुआइन लखत होइए, जहाँ लग जमा रसगुल्ला ले जाओ सढ़ुआइन के ना, चार पाँच प्लेट चाउमीन, चार पाँच प्लेट बर्गर, कुल ले। ए बाबा, का तू हमरे जेठनिया से बताया है? का? का कहा तू हमरे जेठनिया के? कहा है तोहार जेठनिया आशिक नैहर हम राखे रही, उहे मेलनिया आए बा। तू देखे रहा पुताऊ काटू, तू देखे रहा हम राखे रहे। ए तोहार जेठानी है ना? हाँ, ये हम का तोहे लौका हम इनकर देवरान है। हैं? हे हर आवा बाबा, तोहर बाबाई हमने भुलवा दिए। कहत है ना? हाँ। कि का भा, कौनो दिक्कत भा का? काहे ना दिक्कत भा? तू का बताया है? विचारत है कि घर घर में झगड़ा लगावत का है? गढ़ के दिहा है? अरे भाई, अब हम जवन विचारे, जवन हमरे तंत्र मंत्र में जवन ज्ञान में आए, उहे बताए। कहाँ हम सीख के आए बताए हैं तंत्र मंत्र? हाँ, तो अब हम तोहार बबाई बंद करत है। ए, ए, कुछ भाई, ए, हम ना तोड़ दे ना। आज के बाद तोहार ओझाई बंद हो जाए। कौनो ना ओ, देखा। के मौत में कीड़ा पड़ा। हाँ, झगड़ा लगावे यार। झगड़ा लगावे। मामा ढोंग रच के आ रहे कमाए पैसा। बल फर मारू, मारो दीदी तुम। ए, मारे बहिनी, हम का करी, हमरे गुलखुर होई गयो ना, इन्होंने चबाई ले गई होई। हाँ, अब हमके आवन तो कचर देवा जाए। बाबा बीबी, पुतवा काटे, एक एक किस्म का उ बने, ढंग बने, बने आवत हम है। तो कहत रहे, लेकिन तो ना तू मानू। तो हम तो दवड़ी आए रहो, हमें आए रहे त तू दिमाग खराब करत हो।